ललका दखिनहा, जनती हो कि आज जन्माष्टमी है? देखा, एक खाँची लाय गोबर पटक गयल है, दूनो जनी मिलके पूरा दुआर बढ़िया के लीप पोतिन आवा। हम जात हई और तैयारी कइ लेबे, बूढ़ा तो घरे हइये नाई है। ए हमार बड़की जिज्जी, इहे हमहू तोहसे कहे अइली है कि हमहू दखिनहा जिज्जी मिलके पूरा घर दुआर लीप पोत लेई, अउर तू जा पूजा पाठ के पूरा तैयारी कइ ला। बड़की जिज्जी, जा तू पूजा पाठ के तैयारी कइ ला, बूढ़ा त हइये नाही, बूढ़ा का जाने कि जन्माष्टमी के त्योहार का होला, कहियो नाही मनौले हइन, बूढ़ा जनती हउ मुँह में हरदम बिचकावइनी। हाँ, चलत है हम पूजा के सामान कुल जुटाई लेब, तू दूनो जनी आपन काम कइ ला, जवन करे के, फिर आगे जवन करे के तवन बताइब, ठीक है ना ललका दखिनहा? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, तू ठीक कहती हऊ। चंपा बहिनी, तू का खड़े खड़े देखत हऊ? तू कुछ काम करवाए ला, तोहसे तो एको कामे से नाई मतलब रहाला। आज जन्माष्टमी है, सब घर दुआर आपन लीपत पोतत है, तू इतना हो ना कइ सकइलू? कम से कम आज के दिन तो हेल्प करवाए द्या, कहियो नाई कहा गली तोहे काम करई के, खाली टुकुर टुकुर ताकइलू। हे भौजी सुना, तीन तीन जने हऊ, नाई कहत हऊ काम वाम कइली, हम्मे का बरवावत हऊ? देखा हम नाई करबे और पहिले बताई देत हई, हाँ नाही तो। का कहलू है चंपा बहिनी? कम से कम आज के दिन त करवाए ला, कहियो नाई अरवावत हई, तोहरे तो तनको शरम ही नाई लागेला, जेठ बड़ी भौजाइन से हरदम लड़ैलू। हाँ, घर का छोट एकलौती ननद हऊ, तोहे तनकी करे धरे के चाही कि हमरे तीन तीन ठे भौजाई ही, थोड़े बहुत सहारा होई जाई। लेकिन का करबू, तोहार मइया वैसे हइन, जैसे अपने हइन, वैसे तुहू सिखाए ना आवती हइन। भौजी, हम्मे जवन कहे को कह ले, हमरे माई के नहीं कहा, नहीं जान तू ठिकाई नाई, जान लिहा। और नाई ठिकाई, बस कुछ कह दे, लड़बे त करैलू, तोहरे एकरे अलावा और कुछ आवाला? आज बरिस बरिस के दिन है, सब अपने घर परिवार में मिलजुल के बढ़िया से मन लगन से काम करत है। एक ठे तू हवा जो झगड़ा करती हऊ, तोहसे से रही नाई जात बिना झगड़ा कइले कहियो। हाँ ललकी त ठीक कहत है, सब इतने धूमधाम से तैयारी करत है, एक ठे हमरे ननद हईन, इनके त हरदम जैसे कुल चीज से एलर्जी होइले, एको काम नाई करे कहा, खाली जब कुछ कहा झगड़ा करे तैयार होइ जाइनी। भौजी सुना, तुहे दुआर घर लीपे के है, तुही लीपा पोता, हम नाई लीपब पोतब गोबरे से, हाथ गन्हाला। हमरे बस का त नाई है घर दुआर लीपब, ई जान ला भौजी, दूसर काम होत त कऊ देइत। ओ देखिला, इनके हाथ में गोबर लागत है। खाए के रही घी एक दूध अकेला खाई जइहें, तब केहू नाई देखे पावे, साड़ी उतार उतार, तब नाई गन्हाला इन्हें। जानत हई भौजी, हम खाई ला ना तोहसे देखी नाई जा, तबे तू आज हऊ हमसे लागती। ए दखिनहा जिज्जी रहा दे इनके मुँहे लागई के, जैसे इनके माई तैसे ई, माई धिया दूनो जनी एक्के जैसन हईन। तो चली पहिले अंदर के कुल देवाल लीप ले, तब बाहरे पोतल जाई, तब तक बूढ़ा होइहें कहीं अइबे करिहें अब्बे, बूढ़ा तो अब नाई कहीं पता रहत। ओ देखिला, हम्मे घर दुआर लीपे पोते कहत हिन, तीन तीन जने हईन, नाई लीप पोती पावत हईन। एन्हे जैसे लागत हम छोट के नाते नौकरानी लागत हई। अरे चंपा बहिनी, तै काहे ऐसे मुँह लटकाए के खड़ी हई? का भयल, तोर भौजी तोके कुछ कहनी वहनी का? हाँ माई, तीनों जनी कहत हिन कि दुअरवा चंपा बहिनी पोती ना आवा। बताओ, हम अकेले पोती, तीनों जनी काव करिहें? दुअरवा काहे तू पोतबू धिया, तीनों जनी ही नब्बे हम बतावत है, देखत है कैसे नाई पोतैनी। हम तो जात है माई, चाहे घर दुआर लिपाए पोताए चाहे जिनी। कुली करथा नाही मोटकी खोई, मोटकी ललकियो दखिनहिया के सिखावैले, तो वहने एके उकसावैनी काम करै के, ये मोटकिया कुल करथा ना है। तो आज बतावत है मोटका के, ई ढेर बढ़ल जाती है। का हो दीदी, का बात चिल्लात हो सुबेरवे सुबेरवे माता? बरिस बरिस के दिन है आज जन्माष्टमी के, सब आपन घर दुआर लीपत पोतत है, तू अपने पतोहियन के काहे हरदम गरियावैलू? कहलू है तनी फिर से कहा, तू ही हमरे पतोहियन के लागत है बिगाड़त हियौ जब हम घरे नाय रहीला तो। फिर सोच लेलू कि बूढ़ा नाय होइहैं, चली तनकी खोद आई। हम तोहरे पतोहियन के का सिखाई पढ़ाई बा का बिगाड़ब? तोहार पतोहिया तोहरी के नाई इतनी गंवारी नाय है कि जवन के कुछ कह दी तो मानी ली हैं। हम इहे कहे आयल हई, सुनत हई कि तोहार चंपा बिटिया तीनों तोहरे पतोहिन से लड़ती रहनी, हमसे देखी नाई गयल, तबे त हम अइली है। आज देखा, आज के दिन अपने पतोहियन के कम से कम जिनी बोला। अच्छा तू जा त यहाँ से, पता न का जनी कहाँ से जब तू आइ जालू तब हमरे पतोहियन के खाली प्रशंसा ढेर तोहरे आवला। तू ही हऊ बिगाड़त हमरे पतोहिन के, आइ आइ के रोज सिखवत पढ़ावत हऊ। ओ देखिला, निको बात कहे बूढ़ा के बहुत जोर के गुस्सा आवत है। तोहे त कुछ अच्छो कहा बुराई है, हम जात है यही समझा उमझा। इहे हमरे पतोहिन के लगत है आइ आइ बिगाड़ै ले। चलत है पहिले मक्खनवा चोरवाए देब, जवन हमरे तीन गउँवा भर के बटोर के खियाए ढरिहैं, जेतना दूध दही घी रही माखन कुली। तीनों जनी एकदम जैसे राजा हरिश्चंद्र दानी भइली हैं। दिन जन्माष्टमी का आवेला, पूरा घीव दूध दही जेतना रही बटोर के पूरा गाँव के लड़िकन के खियाए ढारेन। अब की खियावा भतार काटी लोगन, देखत ही कैसे खियावेलू। सुनती है ललकी, देखी है बूढ़ा कैसे बोलती हैं। जात ही चोरवावा, एक काम कर, देखी कहाँ चोरवावैनी। हाँ दखिनहा जिज्जी, ठीक कहती हऊ। चला बड़की जिज्जी से मिल लेई पहिले, देखी बूढ़ा आज माखन दूध दही कहाँ छुपावैनी। मारे की जब माठा परी त केहू भतार काटिउ नाही तब अइहैं। हम मार के धरी ला खाली बटोर के गाँव भर के लड़िकन के कुल खियाए देइनी। अब की देखत ही भतार काटिउ लोगन कैसे खियावेलू। चलत ही बक्सा में ताला मार दे धई के। चलत हई, देखत हई अब की कैसे जन्माष्टमी मनावैनी। अगर जे बक्सा खोल देला त ठिकाई नाई, जानी लेती जाया। सब जनी जवन घर दुआर छोड़ के निपता भइली हऊ ना, गइली हऊ गाँव गाँव, घरे घरे से लड़िकन के जन बटोरे गइली हऊ लोगन, अब की जन्माष्टमी मनावा। देखत हई कहाँ से माखन लाए खियावैलू। छुपावा बूढ़ा छुपावा, देखत हई कहाँ छुपावैलू। बड़की जिज्जी आवाज न करा, देखत हई आज बूढ़ा कहाँ छुपावैनी माखन। खाली देखत रहा, देखी कौने घर में लइ जाके ताला मारेनी बूढ़ा। ई पीछवा घूम के देख ले, कौनो देखत त नाय है। ई तो बूढ़ा हमें देख लिया, हम भाग ली जल्दी सी ना। देखत हई बूढ़ा कहाँ लुकवावत है, देख गईली। जवन प्लान बढ़िया से कइके लुकवावत है, तोहार प्लान नाई काम करी। देखा बड़की जिज्जी, कहीं हंसत ही हंसत खपड़वा पर से भुइयन गिर जाया। देख लू बड़की जिज्जी बूढ़ा के, इनके माता के एकदम पुरनिया में निपट हइन पुराने जमाने के। कहाँ लाए के खुशी से अपने हाथे दई जातिन कि ल्या लड़को लड़कन के बटोर के खिया दे, बढ़िया से जन्माष्टमी धूमधाम से मनाए ल्या। जाए के चोरवावत हइन, पुरनिया हइन कि पुरनिया पोंछ हइन। सही कहत है ललकी, एकदम ही पुरनिया पोंछिए हइन जानी ले, इनके बुद्धि उद्धि न भइल न होई। अगर देखतिन गाँव गाड़ा में सब कैसे मनावत है तबो सुधर जातिन। बड़की जिज्जी, ना तो ई बूढ़ा सुधरनी ना सुधरिहैं। का हो भौजी, का हमरे माई के दूनो जनी खड़ी होई के बुराई करत हऊ? ढेर बुराई बतियावैलू दूनो जनी। ए चंपा बहिनी, तनी सुना, तोहार माई जैसे वैसे तू, दूनो माई धियन के तनको नाई अकिल बुद्धि ज्ञान है, दिमाग घास चरे दूनो जन के गयल है। देखत त हऊ, सब लाए लाए माखन खरीद खरीद लड़कन के खियावे खातिर धरत है। आ एक ठे तोहार माई है, घर का बात चरवावे लइके गईनी, महा दलिद्दरिन एकदम है, अकेला खइहैं। आज पहला दिन है। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। कल की वीडियो हम आपके लिए जन्माष्टमी के पर्व पर सबसे स्पेशल लेकर आएंगे। ये पार्ट 1 है, पार्ट 2 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो को देखने के लिए आप सभी प्रिय दर्शकों को दिल से धन्यवाद।